भैया, पता नहीं के के कहा शब्द आए कि हिंदुस्तान भेड़िया धसान। तो कहूँ कहूँ देखयू में आवत है, हमरे गाँव देहात के अस्पताल चला जाओ, तो हुआँ नंबर तो लाग रहे, पूरा खचौखच डॉक्टर का केबिन भरा रहे। और आगे जब कंपाउंडर बैठा रहे या जौन बैठा रहत है आगे रिसेप्शन में, उनका का कहत ही बहिनी, हम खुदे नाहीं जानी। तो उन अगर कह दें कि भैया, अभी अंदर भरा हुआ है, अभी थोड़ा वेट कर लीजिए, नाम बुलाया जाएगा तो जाना, तो एक जने एक दूसरे को हुरुइहैं, वहीं मा खोजिहैं कि रुक जावा भाई, तो रुका रहिहैं। ओकरे बाद जैसे ओके नजर हटे, फिर ठेलम ठेली मचाए दइहैं। ऐसे मंदिर में देख लियो, प्रसाद चढ़ावे के ताईं तो जइहैं, तो भगवान के दर्शन का पइहैं में प्रसाद चढ़ावत ही, मार वहीं ठेली में ठेला लगाए है। इतना भीड़ होइ जाए तो केहू दर्शन का पाए, प्रसाद का चढ़ाए, वहीं धक्का मुक्की करत जाओ, तो ई कौनो बहिनी वो बाटे? तो वही कहत ही भैया, हिंदुस्तान भेड़िया धसान भय बाय।